देख दखिनाही बड़की जीजी आराम से बैठी हैं कैसन, कौनो काम काज यन्है नाई रहत, आराम से बैठिन के कहि दियो खाली, जब देखा जब बैठिए रहत ही। अरे ललका जीजी, का कही, तब्बे तो देखत नाई हो, चकुला से मोटान चली जात ही। दिन का दिन इनके घरे, उनके घरे बैठी रही है, हवा हवा। बस इनके टाइम पास यही होत है, कौनो काम नाई है जीजी, कौनो काम नाई। आ हमरे इनका देखा, दिन का दिन काम है काम, काम है काम। ना करी त बुढ़िया जौन है ना, टुढ़ियावे, अरे बुढ़ियावे, टुढ़ियावे जिए ना दिए राम जा। अरे दखिनहा किस्मतदार है, किस्मतदार, तबे नहीं केउ नाई बोलत है। परी होती हमरन के घरे ना, तो इनके किचकिल निकरि आवत, लेकिन परी नहीं कहा दूसरे घरे। आ जुलजुलहा बूढ़ा है, माज लीहे, सैंत लीहे, बनाई लीहे, आ यन्हा गोहराई दीहे, आओ खाई लियो। आ हमरन के घरे आ बहिनी, बुढ़ियावे दादा, नटिया चढ़ के दाब दिए, अगर कहि दियो, कहियो कि एक जून खाना बनाई दियो, जानियो। है ये ललका जीजी, किस्मत ये चाणी है ना, इस बैठ के खा पी के बलैया चलैया है ये नाई बा। अरे का हो बड़की जीजी, ठंडी लागे लाग का? हियाँ घमौनी करत ही। अरे तब का करी ललका दखिनहा, अब घाम निकरि आए त घमौनी करी त बा, ठंडी हुए लाग बहिनी। काली हम रजाई उजाई निकाल लिहन, हमरे त बड़ा जाड़ लागत रहा। अब सुबेरे उठ के घमौनी करी त बूढ़ा बनावत ही, हम कहा कि ला बैठ जाई, थोड़े आराम कइली। दिन भर जनता ही इनके घरे, उनके घरे घूमी थे, थक जाई थे। अरे मोटका भैंसियो, काहे ना सही कहत हो, दिन भर यहाँ बाहर घूमबो तो थक जाबे करबो। हमरे काम करत करत थक जाए, तू घूमत घूमत थक जाओ। अरे तहरे तो जिंदगी ही नीक बाटे, पा है लायकदार बूढ़ी, नाई तो जनती हो अब्बे, अब्बे जौन बैठी हो आराम से ना, अब्बे उठावत कुचरी, आ लेह कुचरी, लेह कुचरी, मार के बस सही होई जात। अरे का कहत हो ललका बहिनी? हे जीजी, का कहबे, तोहरे तो किस्मतिया नीक बा, इनके घरे उनके घरे बैठे थी थकी जाती दादा, हमरे तो दिन भर काम करत करत थकी जाइत बा। अरे अब धान कटनी होई गवा, काटत काटत जी जात बाटे, ये घामे मरी जात परत है। देखत हियो, इनका गोरहा यहाँ करिया होई गए, बार बार तो हमारे एकदम से खराब होई गए। अब जब यह कटनी बिननी खत्म होई, तब जाबा ब्यूटी पार्लर में, यहाँ तनका फेशियल ब्यूटी पार्लर में जाके करवाई लेब, बार बार कटिंग उटिंग करवा, सेट वेट करवाई लेब, का करी जीजी, तनका स्टाइलियो बिगड़ी गए ये धान की कटनी में। जौन कहा है ना, शहर का रहे वाली गाँव पर जाती, तो उनका ऐसा हुआ था। राम जाने जीजी, जब से यह घर में परा गा हमरे दोनों जनी ना, ब्यूटी पार्लर का हुआ, फेशियल का हुआ, ब्लीच का हुआ, कुल भुलाई गवा गा। ये काम के आगे एक दिन ये आराम से बैठ जाओ ना, तो बुढ़िया कसम धै दे खाती, धै दे खाती बुढ़िया। आई हुआ ई दादा, तोहरन से नीक तो हमारे बुढ़िया ही। जानत ही, बनौते ही, खौते ही, मजते ही, धोते ही, तौने पाहिया कौनो हमें बोली बात नाई सुनाती, बल्कि हमें दो चार बात सुनाई दी थे। आ तोहरन के बूढ़ हो कि जलालिन हुए। तब तो जीजी तुम्हें कौनो टेंशन नाई है, कहो। अच्छा जीजी हो, तोहरे करौआ आए कि नाई आए नैहरवा से? हाँ हो जीजी, सुनेन रहा तब की तोहरे नाई आ रहा, त सुनेन अब सोचेन अब की चली पूछ ही आई, आवा है कि नाई, अब कियो नाई आवा है। नाव बड़ा दर्शन में छोट हुआ वाली कहानी तोहरे नैहर खोई जात है। भतार काटो लुआ, तब भाई तो हम सोची दोनों सखी कहाँ चली हैं, आए रहे तहकीकात करे कि हमरे काव आ है, काव नाई आ है, काव बनत बा, काव खाई जात बा, पूछे आ रही। अब भाई देखो कैसन बड़कई मारी त बाटे, आए हो चाहे ना आए हो, चाहे अइबो ना करे, लेकिन बड़कैया मारा पीछे नाई हटब, देख लियो चाहे। आज इनके लोग का अब्बे देखो कैसन हवा मुड़ाई थे। अरे ललका दखिनहा, तोरन का का पता है, तोरे देखबे ना करबो, धान काटे में बाजू तो कहाँ देखबो। हमरे भैया कहिया आ रे, अरे करवा लाहे, दू ठो साड़ी लाहे नीक नीक, और जतना सामान चौथ के हुआ था, करवा चौथ के मने कुल सामान लाहे, हमरे अम्मा कुल भेजे हैं। अब जानत ही हो ना, दुई साड़ी रही नी, कहीं नहीं बच्ची हो, एक ठो दिन का पहिली, एक ठो रात के जब पूजक होई तब पहिली हो। अब ये बताओ ललका दखिनहा, तोहरे आवा कि नाई आवा? का करी रे दखिनहिया, बड़की जीजी तो बड़ा झमेला में डाल दी। हमरन के तो भैया अइबे नहीं करा, इनके पहिला में आई गे दादा, इनके भैया तने जल्दी लाके आइए, कहूँ झूठ तो नहीं बोलत ही बड़की जीजी? ये ललका जीजी, हमें तो कुछ दाल में काला बुझात बा, सही बताई थे, हमें नाई लागत कि इनका भैया दइगा होइहैं। अरे भाई, करवा 3-4 दिन बाटे, आ तब की लइबे ना किहिन ना, अब की कैसे इतना जल्दी लाइ दइ गई, हमें तो नाई लागत। कौन पता बड़की जीजी सही कहा थी कि झूठ कहा थी, अब कैसे पता लगावा जाए? अरे चलो बिहान कलवा भेज के सच्चाई पता लगावा जी, तब आके इन्हें घिसा जाए बढ़िया से। हाँ, ई बात तो सही कहा थे दखिनहा। अरे जीजी, काल हमरे भैया यहाँ अम्मा सारा सामान कई के इकट्ठा कर दिया है, काल हमरे भैया लेके आई हैं। और दखिनहा फोन करे रही, मनहु अम्मा कहीं नहीं, काल परसों भेजवाई देब। अबहीं करवा 3-4 दिन बाई जीजी, कवन, जब भाई आई जाई तब भाई ठीक बाटे। अबहीं कवन काम है, करवा दिन काम लागी। भतार काटो, आ रही हमसे जायजा लिए, जानत रही हम चूतिया है। अरे ई ना समझो कि मोटका मोट है, तन के दिमागवा मोट है, मोटका के दिमागवा बाटे तोहरन से ज्यादा। अब भैया लोग, वीडियो अच्छा लगी तो चैनल का सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो और वीडियो का शेयर कर दियो अपने दोस्त लोग में, ठीक बाटे? और हाँ, फिर मिलब दूसरे वीडियो में आप सबसे, और जरूर कर दियो लाइक सब्सक्राइब।